भवानी परे जाए, आग लागे, सुलगा फूटे, अस पतुआ रहे न रहे सब बराबरे बाटइ। वो नैहरे बिराजती हैं, हम बूढ़ पुरनिया मनई होए के इहाँ चूल्हा फूकित हन। होए देखा, जितने जितना छूट दे दिहे हन, उतने हमरे मूड़े पर कपारे चढ़ के नाचतिया हैं। आवे दियो अबकी चिंटू का, आवे दियो अबकी, बताइत हन उनका हम। कहि देबे, भैया लइ जा अपने नानी माई का, अपने लगे राखा उनका, ठीक है? सगरो खर्चा हम देत है नहीं ऐसे। होए देखा, और जाए जौन है जब ठंडी के दिन आवा, तो उ भाग गई नैहरे। अबहीं तक ना फोन करे, ना फाटा करे। ये हम बोली थी तो बदनाम हुई थी कि बुढ़िया बोलत है। बताओ भैया बहिनी, ऐसे केउ फाय फाय करत है? एक जने चिंटू के बप्पा है, चिंटू, दोनों जने एक्के बारी रहत हिन। अब उन्हीं के देखी दाखा जौन है, पतोहिया वैसे करे लागी बाटे। यक्को कहा सुना ना मनती एको जगही। जो के हमार जरन होई गे बाय, घरे न करी तो घरे न हुए, बहिरे न करी तो बहिरे न हुए। यक्की हमार बुढ़िया बाटे, कबो कबो नैहरे नाई जाए देत रही हमें। रुए गया कि भले चली जाइए एक आध दुई दिन के ताई, नहीं तो जाए नाई देत रही ही। अरे का होई गो चिंटू क माई? का कपारे पे हाथ धइ के रोवतिया हो? का बरबरातिया हो क्या का? बोले ना चिंटू बप्पा, बताइ दीत है, नहीं तो जान ले तोहरे दई मुखौदा बाटे, समझा? तोहरे कारण सब होत बा यही घरे मा। जितना तू चढ़ाए है ना पतुआ का, उतने में कपारे चढ़ के मूतती हैं। पकड़ के झटके ना नचाई देब, मर जाबू, बताइ दीत है ना, का जाने रहू। अबही चूल्हा में ना तोका झोंकिन देबे, फूंक देब, मर जाबू तू इकट्ठा आजो, समझियो? जौन हमरे ऊपर का पानी यहाँ, हम काव के हेंडे? आवा, आवा छुई के तू देखा, आवा, अब हम तुमसे कम नाहीं बाटे, समझा? हमका ऐसे ना जाने। आज हम तू फूंक देबे, वहीं पर जाबा, तू चूल्हा में झोंक देबे, इकट्ठे तू खतम होइ जाबा आज। हमरे जीव का लागे ना, बताइ दीत है ना। जब से पतुआ गई बा, तब से तहार रोज के नौटंकी होई गई बा। जब तक उ रहत है, सुबेरे उठ के कुल काम करत है, दिन भर लाग रहत बेचारी वही घर ही में। और तू एको काम करावे ना, जब तू चूल्हा के लगे झकायू ना उबू कि हाँ, काव बनत बा, काव बिगड़त बाटे। अब जब चली जात है, तो जब आदतिये छूट गई रहत है, तो बुरा ना लागे। अब भूजा पकावे मन कहत रही ना, काव करा, अगर अपने पेट के सवाल ना हुए ना, तो तू हमें बने छोड़ दिया, तू हमें बने ना दिया। अरे रे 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 रे, बहुत सही कहा, बहुत सही। वाह, वाह, हम धन्य होइ गए, धन्य होइ गए हम। धन भाग हमारे कि ऐसे जो शब्द बोले तुमने, धन भाग हमारे हैं। वाह, काहे ना, उहे 20 साल से तहार पतोहिया तो बनावत खवावती बाए, उहे चारी ओर करती बाटे। हो देखा इनके, सब किए कराए हमार पानी फेर दिहिन। बताओ, जब वे रहत रहीन, घरम करत रहीन ही, अबे ताके झांके उबे तबे तो कहिए कि हाँ, बूढ़ा हमरे आवत हिन, जौन है, हमका लखात हिन कि काव खाई पीत हैं, काव कुछु। ये कहिए, आ खेते न करी तो खेते केहू करे वाला बाटे? तू तो जाके चौराहा कहूँ, केहू घरे, कहूँ दुआरे, केहू के टिबुली के लगे बैठा रहबा। तहार तो एक रुआ तो छोड़ न कहा, अपना तो हरी वारी पर रहबा। हम न करी तो ना हुई। एक जनी बुढ़िया बाटी, वो हमरे जीव का लाग रहती हरदम में। अब तो फिर गड़ी वखाड़ी बात करिस। आए, तोहरे जन्म जन्म के बात याद रहत है। काहे ना करी, काहे ना करी? जब अहिला करम करे हा तो कहा वैसे। लियो, तू हमरे बहुत जीव का लागी हौ तू। जब तक तू लतनो मुकानो ना पउबू ना, तब तक तू सुधरबू ना। अरे भैया, गार लागे रे दैया रे। अरे बचाओ हमका। अरे छोड़ दियो हमका चिंटू बाबा, छोड़ दियो, अरे राम। नहीं, तू हमसे लड़बू, हैं? खाना न बनाए के देबू तू एको टाइम? अपने मन के होई गए है तू, जितने ना बोली तो उतने। अरे चिंटू बाबा, छोड़ दिया, खाना बनाओ बाबा। हाँ, छोड़ दिया। अरे मेरी मैया, अरे मेरे बाबा, अरे मेरी मैया। अरे हे बड़े जने, अरे ई काव करत हैं? अरे बड़े जने, छोड़ो बड़की जिज्जी का, छोड़ दो कहित हैं हम। अरे मेरे बहनी, बचाई ले, बचाई ले, एक जगह हमका मारी डाए। हम कहित हैं बड़े जने, छोड़ दिया का जाने रहा, नहीं तो आज हमसे केहू बुरा हुआ है ना। हमरे बड़की जिज्जी के छोड़ दिया बड़े जने, कहित हैं। अरे मेरी मैया। तुसे कहित हैं दखिनहा, वही वारी रहू, बताइ दीत हैं। दोनों जने के बीच में पड़ियो ना, नहीं तो जाने रहू फिर। हाथ उगड़ कहूँ और लाग गई ना, तो कहू ना फिर हमसे। अरे बड़े जने, तू गए भार मा, समझे नहीं, तोहरे कस मनई हम कहूँ देखे नहीं। उठा बड़की जिज्जी, उठा, उठा, हम आइ गए हैं। अब केहू तोका छुई नहीं सकत, उठा। कुछु नहीं लाग बा इनके, खाली झूठे पाखंड रचती हैं यही। हमें पता बाटे, जितना नौटंकी करत ही नहीं आई। बड़े जने, तू हियाँ चला जाओ, हियाँ चला जाओ, कल्ले में है, एका जाने रहा, नहीं तो आज हम देखब ना कि तू हमार बड़कऊ लागा, एका जाने रहा, समझे नहीं? जस तू है ना, बस तोहरे के तरे तरे बाए सब गाँव के मनई। बहुत जन देखी थी पिए पाए रहतिन, लेकिन ऐसे ना बौराती तोहरे के नहीं, जस तू बौरान है। अच्छा, झूठे के लांछन न लगाओ हमें, दखिनहा, समझू ना, हम पिए हुए ना हैं, पूरे होश और हवास में हैं, ठीक है? और हमें हियाँ रुके कौनो शौक ना है ना, हम जाइत हैं। हाँ, तो जा हियाँ से, जा, जा भी हियाँ से तू। आई रे मोरी मैया, एकदम कचर दिए बा हमका लतवा लतवा। हमार बरवा उखाड़ के खूब मारिस हमका दहिजरा पूत। चुप रहा जिज्जी, चुप रहा। जानिउ, का करे वैसे सब दौड़ा मनई के वहे लगबे करत ही तू। जब जानत ही कि वैसे है वही, तो नाई बोला करा। जौन तोसे सपरे तौन करा, जौन न सपरे वैसे छोड़ दीन करा। जैसे उनका कौनो गति गम नाई न ना, वैसे तुहू जिम्मेदारी अब लिया छोड़ दिया, जानिउ, तोहिन नाई खाती हो। अरे बहिनी, हम कुछ बोले नोले नाई। ये हम कहत रहिन कि पतुआ रानी जौन है जाके वो नैहर में बैठी है, बहुत दिक्कत होत है शायद जौन है। हमें बहिरे करे के घरे करे के, कि हम गाय गोरू बाटे चौवा चाही का करी हम, ये बोलत रहेन। हम इनसे बोलते नहीं रहेन, बस आए खाली सुन लीन, बस यही इतनी बातें बरबर बरबर लगावे लागे हमका। वो जिज्जी आवे ना, वो सुबेरे से उनके मूड़ चढ़ा रहा हुए, जाने? उनके कौनो बात जौन है, उथल पुथल मचाए रहा हुए, वो तोहरे ऊपर बुतान बाय उनका गुस्सा। वो सब तो बहिनी ठीक बाय, लेकिन दखिनहा तू कैसे जानी हो, कैसे आए पारी तू? अरे जिज्जी, उहे हम खाना बनावत रहेन सब्जी, तो देखेन धनिया पाती नाई रही ही। और खेते से आए ना, अंधियार होइ गए रहा, तो लाइव ना पाए रहेन, तो हम कहेन जाई बड़की जिज्जी से दी पाती लई ली, तो उहे आयन है जिज्जी। और देखा, भगवान हमका इतना मेन टाइम पर भेज दीन ना, कहिन जा दखिनहा तहार जरूरत बाय हुआँ। अरे मोर बहिनी, भले भाई पहुँच गई तो वो धनिया रखा बा बहिनी, ले लिया। लेकिन हे बहिनी, केहू से कही वही ना ललका वलका से। हाँ, सब केहू के दुलहिन से ना बताऊ ना बहिनी, सबही मजाक उड़ाथिन। जानती हो, यही मारे हमका उसको कुछ कही तो इतना ही। अरे जिज्जी, तू तनिक भी चिंता ना करा, अगर तू कहूँ सुनियो तो बतायु कि हाँ दखिनहा तुहिन कहे हुआ मुँह, जानियो, हमार तोहार प्रेम दिल के बाय, जानत हो जिज्जी, हम एको बात हम कहूँ ना कहबे, चिंता ना करा। हाँ बहिनी, इतना तो विश्वास है ये बा तोहरे ऊपर। अच्छा हे जिज्जी, खाब बनायू ना अब, चला जौन है रजाई वजाई ओढ़ के सोवा, लेटा बैठा, और हम अब्बे तोहरे ताई खाना लेके आई थे, अब्बे चुप्पे से खाई लियो और ओलरी रहियो, ठीक है? और जौन बरियान है ना, बड़े जनी जाए बरियान है, और अपने माई दादा खवावे पियावे चाहे न खवावे पियावे, जानत हो, एक दो दिन ओनहु देख लिए कि मेहरारू के बिना कैसे घर चलत है। ठीक बा बहिनी, लेकिन खवावा ले आयु, बहुत जोर भूख लागी बा हमरे। हाँ जिज्जी, लेके आई थे, तू बस चला ओलरा। उहे बहिनी धनिया रखी बा, उहे ले लिया, ले जा। ठीक बा जिज्जी, अब जाई धनिया पत्तिया डाल दी, फिर ओकरे बाद लेके आई थे खवावा।